कब से लहसुन खोदत खोदत थक गए। और ये सब जने घरे से आवत ना आए हैं दू जने कि चली का होता है, का नहीं होता है। आ ई लहसुन कब से खोदे लाए भरन, देखत पेड़ हमक झुराई गया है। आ ये सब जने कह रहे एक जने का लहसुन खोद डाया, तो दोनों जने चला गइहें खेले, और सोचे होइहें ओन जाए, और सोचे होइहें ओन जाए। अब यह गुस्सा लागत है, ये मन कहत उठाई डंडा पीट देई, हो जा खुशी। जब देखा तब सुनिहे ना। आवे दे तो आज बताई थी। जौन अपने अपने मन का होइ गया है ना, तो चिंता जिन करें। कब बोलावत रहा सब जने के तो सुनते ना है। अब खोदत खोदत तो हम थक गए। अब देखी, अब ना खोदब, जात ही घरे। देखी बैगन वैगन फरा होए तो लइके जाई घरे। बैगन आए कब से निरावा कहा, उहो नहीं सुनते। वहाँ बैगनवा कौनो तोड़ लइ गएन। हमका लागत है कि अब एका रखावे के परे। और टमाटर तो सब तोड़ लइ गएन। का जानी कौन आवत ही, तोड़ लइ जात ही। जब देखा तब तोड़िन लइ जात ही। इन्हन का कही थी कि जा रे रखाओ, सुनते नाही। अब गुस्सा तो हमरे बहुत लागत है टमाटर देख के। अब बैगन एक्को पेड़ ना आया है, एक्को ठोर ना आया है। सब तोड़ लइ गएन लागत है। दुइ तीन ठी है, एकर रह देते, बिहान आउब त तोड़ब। इनका सब जने कहाइए गाड़ू हरे के लखा, लखा, लखा जा। ये सबे जौन आटे रेंगिहैं नदी के किनारे, जौन आटे नदी नहाइहैं। अब यह मन कहत है कि अब खोदब ओदब ना। आवे दे, इनका बताई हम। चलते ही बैठ के मेड़ पे सुता है। अब फोन लगाई का ना होए। अब ये मन कहत आ जाई घरे, दोपहरे से आए घामे में, ना एक लोटा के पानी देंगे, कुछ नहीं। अब जाते हैं घरे। हे राजा कबहूँ ना लाया रसगुल्ला, कबहूँ ना खाए हिक भरि के। राजा कबहूँ ना लाया रसगुल्ला, कबहूँ ना खाए हिक भरि के। हे रानी संझवई की लाउब रसगुल्ला, सुबेरे खायो हिक भरि के। रानी संझवई की लाउब रसगुल्ला, सुबेरे खायो हिक भरि के। इतनी देर होइ गया, आवत ना आया। अब इहे मन कहत है ना, जाब तो घरे दूनो जने का आज मारब हम। चिंता जिन करें, जाए तो दे हमका पहिले। जब देखा तब जौन ना सुनिहैं ना। टमाटर, बैगन सब तोड़ लइ गेन। जब देखा तब उठा लइ जात ही। अभी लहसुन कैसे लग जाई, इतना गरुआ है। राजा कबहूँ ना लाया रसगुल्ला, कबहूँ ना खाए हिक भरि के, रानी संझवई के लाउब रसगुल्ला, सुबेरे खायो हिक भरि के, रानी संझवई के। राजा कबहूँ ना मारा चार डंडा, कबहूँ ना रोए हिक भरि के। राजा कबहूँ ना मारा चार रे डंडा कबो ना रोवे भीख भरे के। रानी संझवई की मारब चार डंडा, सुबेरे रोयो भीख भरे के। रानी संझवई की मारब चार डंडा, सुबेरे रोयो भीख भरे के। आज इन्हन का हैया गाड़न के मारब ना, बत्तीसी जौन या नीचे गिर जाए। जौन ले यहाँ बत्तीसी इतनी देर यहाँ नहीं ना, निपोरी थी चली घरे तो। इन्हन का जानी कहाँ गए, देखे तो बताई हम। जब देखा तब इनका बोलावा खेतन तो सुनते नहीं। जाओ नाटा। इतना लहसुन खोद के लाया, कौनो एको जने आए नहीं। का हो? ए राज, ए, का करता घर में? ए का वा? भीख। तोका भीख देखात ही? का? तोका का करता? सोवत रहा? बाबूजी? सोवत रहा का? सोए कुछ। आऊँ गाँव में लेके भीख निकरा, हाँ? का करी, हम सारे भीख मंगा आया का। भीख मंगा आया तो का कहथिन? तोका हम बोला रहे लहसुन खोदे का, आया नहीं। लहसुनवा कई ठी रहन जौन खोदे यहाँ? कई ठी रहन, अबे आधा छूट गया है, हुआइन। अच्छा। आ कहाँ गए नन? गाँव ही नहीं पता, ना पता। ए तो यहाँ है, करे? हाँ। तोका बोला रहे लहसुन भरे ना? दिखात नहीं है, काम करते ही। हुआ लहसुनवा जौन आटा खोदे बोला रहे, घामे में मरत आटा के आया नहीं कहे। तो रोज बैठे रहे ने, हमके काम करते ही दिखात नहीं ना। कब से करत हन कमवा? 2 घंटा। अबे उड़ा रहन, बाहरे का रहन। 2 घंटा से करत है, का भरत है। 2 घंटा से करता तो का कहतिन, एक भर न जात? अरे तब वो समय लागत है, थोड़ थाड़ नहीं है। केतना रहन? केतना रहन ही? ये देख ले, दिखात हो आँखी से। इतना महुआ तोका दिन बीत गया? तब एक एक भरबे ना का? एक एक भर के यही में टाइम पास करती है, हाँ? का करी अब? अब आई दूसरा काम करी पड़ी कि नहीं? आ दो जने ही रहा, इतना लहसुन खोदे के रहा ना, आया नहीं खोदाए लेते, अबे आधा छूट गया। चला। तो हिस्सा बा, दोनों जने के हिस्सा। चली फिर खोदे। हाँ, जा, दोनों जने खोदा ना, जिन खोदा, हमका का करे का? चला, खोद गई। खोद गया, लेकिन पहले चाय पी ली, चली ना। चाय संझा के मिला था का? और का? सुबेरवा तो पिए रहे हैं। अरे, संझवा के पी चाय, तो जो नहीं पिए थे सब मने। चाय पिए के जानता, दो जोनियन का चाही। तो का? आ काम करे के एको जूनी न चाही। हमका तीन जूनी। इनका तीन जूनी चाही, तीन जूनी, तीन जूनी पियती हैं। हम आज क्या फिर ना? चली, महुआ बेच लाई है। चलाओ, चली। कपड़ा उपड़ा एक आध ले लेंगे। हाँ, चड्डी हमार फाड़ी। अच्छा, ये बताओ, बिनाओ करे, हाँ? तब का? बिन के हम ला एको महुआ छुई ले ना, समझ ले, हाँ। अरे, हम चोरा के लाए रहे, तू ना लाए रहो। रोज एक हियाँ हुआँ घामे में फैलावत है ना। हाँ, हियाँ हम रोज चोरावत है दूसरे के। बतावत नहीं बकवास। तो जा, तू चाय बना के पीन ले, अब तोका हम पियाई देब दू जने, जौन अपने मन का हो गया है ना। पहले चड्डी खरीदे महुआ बेच के। चड्डी तो और पैसा ना आया है। धर, एका बटोरे क्या का फिर एका ना धई द्या झुरवाई के। देना इसे। अच्छा, यार। हम चड्डी लाए देब बाजार जाब त। चला। बिहान सवेरे चले जाएगा, ओकरे बेचे। इतनी बड़ी चड्डी लावा तू, होता है ना हमारे। अरे तो बड़ी के ले ले, चला, नहीं टेलर से सिया देबे। टेलर वाली अब की लेबर करा। तो कपड़ा ले आके हम सी देब खुद। बस ये वो देखी थी, वहाँ मियानी लगा दी इतनी बड़ी के। भाई। अच्छा मामा, हुआ जिन बेचा, चला जाओ ना, चाहिए पी ले, जा लहसुनो खोल लो। अच्छा, अच्छा, चला। पहले बताई। बहुत आया है। ए, आवत जा, चाहिए पिया। रजवा, चाहिए पीबे कि नहीं? हेलो। बैठा। उठ जे। कहाँ भौकिया उंधावत हा? अरे, एका ऐसे ना उंधावत है, एके चाय रखबो, पिछवा बैठा है। हाँ। चूतर भूमि ना रखा था। और एमुर गयावा। एमुर आई। एमुर गयावा। जल जावे। जल जाए तो तू सब जाबे। ढेर के दूध। दूध वाली चाय बनाए यही। तो करिए पी का? ध्यान तो, जौन करिए कुकुर के बच्चा के है बा। हाँ। पीबे हो तू? हाँ यार, हम तो पीबे कर, हमका मोटा है। पी ले फिर। हाँ, तू ना पिए का? पीबे ना, पीबे। दादा ने समझ ना आया, करिए वो करिए के। अच्छा, हम सोचे पिलैया के। उहे तो। तो सवा हो। काम एक्को नहीं करक, टोस पियत हैं। देखी भी काटे, ये कितनी है? देख लेबे। दिखा। अरे हम दिखा देते, हमारे हाथ में देख लेना। हाँ, वे तो ढेर, हमार तनी के है। का सब पेट ना भरात का? तनी सा और दे पहले हमका। इनका देबू तो हमहू लेबे। और मनई ना आया है? अरे तैं दे देबू का कुछ होइए का, और मनई है तो? तो उनका सब भूखा मारी। तब का हुआ? एक आध दिन मरे जाएगी का हुआ? तो आज दे दे उनका सब, तू ही ना पिया। नहीं रहा, इतने पी लेते हैं। हाँ, तो पी ले, जल्दी पिया। ये 3 घंटा फूंकत है वही में। ये तई ना। जल्दी पी ले, जा लहसुन खोद लवा। रात रे। हाँ, पी लिए भैया चाय। चल बे, पी ले। मजा आ गया लेकिन चाहिए। चलिए अब लहसुन खोदे। जा। चला। खुरपा ले ले टप, हम लहसुन कुरे दे। हाँ, चला। चलो नहीं भाई। आ लड़ाई की जिन करे, खोद के सीधा घरे चला आया। खोदबै ना। हाँ। खोदबै बस उनके खोदा। तब का हुआ देखा जाता, तब तो मरबे करे गिरा गिरा। मारिए, मार दे। जा जल्दी खोद के लेके आओ।